बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया, अरे अबहीं तू उठियो ना, अबहीं तोहार उठे टाइम नाहीं भई बे, अतई टाइम होइ गए, सबके खाना पीना बन गवा, झट से उठ के लाइके हमें चाय बनाइ के दिया। हमरे अतरा तेज भूख लाग बा, इनका अबहीं भिनसारे नाहीं भवा बा। अरे इहो कौनो सोवे के टाइम आटे, एतरा दिन चढ़ी आए बाटे, तुहे नाहीं जनात बा, तुहे भिनसार नाहीं हुअत बाटे, ऐसे सोवा करबू? सोवा करबू, काम कब होए घर के? का है अम्मा? अरे माई रे, अरे दैया रे, दैया टूटत बा। अरे राम हो, अरे अम्मा, हमरा बहुत तेज बुखार रखले है बा, कपरवा फाटत बा, उठे के ना हिम्मत कहत बा, का करी? तब्बे वल्ली हन, इतना जून ले कहिया वल्ली रहत रहन है, उठ के कुल करत रहन है। अरे अम्मा, आज तुहिन चहिया बनाए लेतिउ, अब्बे दवाई ववाई पीत आराम हुआ, तब्बे खाना वाना हम बनाई दे रे राम हो। ये न कहि दिया खावण हराऊ। ये खाए खाए घरहिन में मोटान ये है, बैठे बैठे खात रहिन, दूनो मिला बनावत खवावत रहिन, न कहूँ आवत रहिन, न कहूँ जात रहिन। अब उन्हन चली गइन खिचड़ी करे, तो इनके देखा नखड़ा फैलाइन, इनके बुखार आज धइले बाटे। अरे मोटका, यही घर में बैठे बैठे खाए के मोटान यहाँ, दूनो मिला बन बने खवावत रहिन। और जब उन्हन खिचड़ीन करे चली गए हैं 4 दिन की ताई, तो तू उन्हन के इतना पटीदारी करत यहाँ हो? हमका लाए के चाय बनाए के दिया, हम चाय पी और हम नाहीं जानित। और हमार टाइम होइ गई चाय का, हमरे रहाइस नाहीं ना। आपन अच्छाई चाहत आ, चाय बनाए के लाए के हमका झट से दिया। चाहे तोहरे बुखार धरे हुए, चाहे तोहरे जूड़ी आवत हुए, ऐसे हमसे कौनो मतलब नाहीं ना, हमें चाही से मतलब बाय। लाइक चाह बनावा झट से, तरा जून लेवल लाइक नाहीं चाही, चाहे केहू बीमार रहे, चाहे खटिया लाग रहे, सुबेरे सबका उठ जाए के चाही। ए, देखा बूढ़ा के, अब हमरे एतना जोर बुखार धरे बाय, हमारे उठे के हिम्मत ही नाहीं ना। अब देखा बूढ़ा हमका काव काव कहत हैं, इनके समझ में नाहीं आवत बा कि मोटकी के आज बुखार धरे बा, तब नाहीं उठी बा, नाहीं तो उठ जात रही रोजे। अच्छा बूढ़ा, टोटाई बहुत न लगाए रहा हमारा बैठ के, जात ही हम चहिया लाइक तुहका बनाए के दे दिए भाई, और दवाई ववाई खाब, जब हमरे बुखार छोड़े तब हम खाना वाना बनाउब। खाना वाना के ताई ना लिहू ना बूढ़ा, हमार तबीयत इतना खराब बा, तुहे चहिए चहिए परी बा। हना लिया बूढ़ा, चाय पराठा खाई लिया, चाय पी लिया, और मोबाइल बैठी है, और इतना हम परेशान हैं, तब तोहरे ना समझ में आवत बा, चाटवा लगाए आए हैं बैठ के बहारे पे। हना लिया, पराठा खा लिया, चाय पी लिया, चला वल्ला बढ़ के, चुपाई मारे परी रहू, अब जब उठब खाना बनाउब तब खायू। हाँ, नाही तो, हमरे तो मारे बुखार के धरे बा, ए मुहवाए बैठी हैं, इनके मार कटावन परी बा यही जुनिया, मार गुहार मचाए हैं कि चहिए ना पावत है, चहिए ना पावत है। आ यही तरह हमरे जूड़ी बुखार धरे बाटे, ए बैठ के यही दुआरे रटे हैं, चहिए ना पावत है, चहिए ना पावत है। अरे राम रे, ये मिर्चा वाली चहिया लाइके हमका दई दीस मोटकी। बहुत जोर मुँह बर जात बा, का करी अब? आहि दैया, हमरी जान, वही अनियार रहा किचनवा मा, अउ उहे चाह पत्तिया जान के हमरी जान मिर्चा पाउडरवा चहिया हम डारी दिहन। आहि दैया, बुढ़िया के मुँह हुआ बरी जात बा, भले बरी जात बा, टोय टोय लगाए रही बूढ़ा, भले उहे मिर्चा चहिया पाई गइन, भले बरी जाए मुँह। हाँ, नाही तो, हमरे तो मारे जुकाम बुखार के रहा, कपार फाटत रहा, अब वही बूढ़ा टोय टोय लगाए रहिन, लेकिन का करी बहिनी, जान के नाय डारन मिर्चवा। अरे किचनवा मा अन्हियार रहा, लाइटिया चली गई रही बहिनी, वही के मारा उहे चाह पत्तिया जान के हमरी जान उहे मिर्चवा वही चाह चहिया हम डार दे है। भले डार दिहन होए, भले बूढ़ा के मुँह फाट जाए। आ हमरे एह तरह बुखार धरे रहा, कपार फाटत रहा, ये वही टॉय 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 वही चाह ताय लगाए रहिन कब से, का करी बहिनी, जान के नाय डारे है। हाँ बहिनी, दीदी जे देखत हो वीडियो, हमरे गलती एक माफ किहू बहिनी, हम जान के ना चहिया मा मिर्चा डार दे है। अरे लाइटिया चली गई रही, अन्हियार रहा किचनवा मा, और चाह पत्तिया जान के उहे मिर्चा पाउडर वही डार देहन बहिनी, काव करी बूढ़ा वैसे टों टों लगाए रहिन बैठ के, काव करी। अरे तो मोटकी इहे चहिया मा हमें मिर्चवा डार के लाए के दई दे, तो क्या फिर गए वाला गए? एतरा जोर हमरे तीत लाग बा, मुँह बरी जात बा, और उहे मिर्चवा चहिया दे के गए वाला गए हुआ है। कुछु कहत रहू अम्मा, हम सुनी ना पायन, का कहत रहू? अरे हम ना जानेन मोटका कि तू हमका मिर्च वाली चाह लाई पियाई देबू, आ नाही तो हम अपने बनाई के पी लिए होइत मोटका, जब कही हू अम्मा चहिया बनाई लिया, लेकिन का हम जानी कि तू हमें मिर्च के चाह पियाई देबू? गलती होइ गई अम्मा, हमें माफ कइ दिया, ऐसे गलती अब कहियो न हुए। हम जान के ना मिर्चवा डारेन है अम्मा चहिया मा, गलती से होइ गवा, माफ कइ दिया अम्मा। अरे मोटका, यही घरही में बैठे बैठे खाए खाए तोहरे चर्बी भई बा कि गलती भई बा? गलती बतावत यहाँ होइ गए, खाए खाए चर्बी भई बा, वही से तू मिर्चक चाह हमें पियाई दिहु लाई के। अरे जानती है मोटका, दोनों मिला नैहरे चली गए हैं, चाय पानी तुहिन के बनावे के परे, वही मुराही के मारा तू मिर्चा डार के लाई के दिहु हमका चाह। हाँ, नहीं, तू है मिर्चा वाला चाह हमें लाई बनाई दई दिहु, हमें मरे ताई दिहु कि रहे ताई दिहु? चली जाए हियाँ से, अपने कमरा में पहुँची हियाँ, हमरे लगे निहुरी ना आए के माफी वाफी ना मांगी, जा यहीं से चली जा। जा हटा, भागा यहीं से, हमरे सामने से हटा तू। नाही अम्मा, हम जान के मिर्चवा के चहिया नाई दिहन तुहका बनाए के। जब कहा था गलती से नहीं, तो हमार मूड़ उड़ उतना तेज पिरात रहा, दिमाग काम नाई करत रहा। और गलती से अंधियरा में डार देहन मिर्चवा, का करी अब, माफ कर दिया अम्मा। अच्छा अम्मा, तोहरे तीत लागबा, जात हई हम जलेबी बनाई के ले आउब, खाई लिया, लेकिन अब माफ कर दिया हमें। हाँ, नहीं तो दुई जनी के तो पठाई दीन नैहरे खिचड़ी करे का। हम अकेले इनका चाह बनाई के दियई, खाना बनाई के दियई, कुल काम करी, खेते में जाई, अकेले हम यहीं मरी। जात हई जलेबी बनाई के लाइके दे दिया, बता के कह दिया बूढ़ा से कि अब उनहु दोनों जनी के बुलाई लिए, खिचड़ी होई गए, अब हमहू नैहरे जाबे। हाँ, तो बहिनी दीदी मिर्चवा भुलाए के चहिया में डार दे रहन, ओकरे बदली पे हमें मेहनत करे के पड़ा। चलत हई अब जलेबिया बनाए लेहन, ले जात हई बूढ़ा का जलेबी दे दिया, खाए लेइहैं, तीत मिट जाए, बूढ़ा खुश हो जइहैं। रस से भरल बा रसदार बा, खाए लिया बूढ़ा जलेबी तैयार बा। अरे बहिनी, हमसे गलती होई गए, तो ओके बदली हमें मेहनत करइन के परे। तो जलेबिया बनाए लेहन, ले चलत हई अपने अम्मा के दे दिया, खाए लेइहैं, बूढ़ा मनहंग होई जइहैं, खुश होई जइहैं, अब मीठ मीठ खइहैं की। रस से भरल बा रसदार बा, खाए लिया बूढ़ा जलेबी तैयार बा। अरे पतोहिया, हमसे कुछ कहत है? यह देखा बहिनी, देखत यहाँ आयन के। अबलक तो मोटकी मोटकी रटे रहिन, अबहीं के जलेबी देखिन तो अबहीं के दुलहिनिया दुलहिनिया करतिया है। देखियो बहिनी हमरे बूढ़ा के। अम्मा, चहिया में भुलाए के मिर्चवा डार देहे रहन है, वही के मारा हमका डबल मेहनत परी अम्मा। देखत यहाँ जलेबी तोहरी ता बना के लाए हैं अम्मा, लिया खाए लिया मीठ मीठ, अब तीतवा मिट जाए। लेकिन अम्मा हमें माफ कइ दिहु, हम जान के मिर्चा नाई डारे रहन चहिया मा। लिया अम्मा जलेबिया खाए के पनिया पी लिया। अहे अम्मा, दुइनो जनी कहिया गई हुए, अबहीं खिचड़ी नाई भय। अब दुनो जनी के बलाए लिया, हमहू जात हई नैहरे। हमरे नैहरे में अम्मा 26 जनवरी के बहु मस्त मेला लागत, एकदम तगड़ मेला लागत है। अब खिचड़ी के नाई जाए के पाएन, हम 26 जनवरी के जात हई नैहरे। नम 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 नम, ई तो बहुत मस्त जलेबी बनी बा। कहाँ सीखे पतोहिया इतना बढ़िया जलेबी बनावे का? बहु मस्त जलेबी बा, एकदम तबीयत खुश होइ गई खाए के। बहुत बढ़िया जलेबी बनाए यहाँ पतोह, एकदम मस्त। और पतोहिया कहूँ दुकान खोल लेती, वहीं बैठी रहती तो और बहु जलेबिया बिकात, बहु बिकात। और जो दुलहिन मेला वाला में चली जातू बनावे, तो बहुत भीड़ लागी रहत, इतना मस्त जलेबी तोहार बाय। अब कितना जाती है वही नैहरे 26 जनवरी के मेला में, वही मेला में ले जाए के दुकनिया लगाई दे पतोहिया, बहुत कमाई लेबी। वैसे मेला देखबी, वैसे कमाई लेबू। पूरा अम्मा बहुत नीक बनी बा जलेबिया, हम तो वैसे लट्टम पट्टम बनाए दिहन है। हाँ दुलहिनिया बहुत मस्त बनी बा। अब उनके दू जनी के बलाए ली, खिचड़ी होई गए। अब तू जा, चली जा नैहरे, और वही 26 जनवरी के मेला में जाए दुकान लगाए दिहु, जलेबी बेच लिहु। पतोहिया तैयारी कइ लेते जाए का नैहरे। अब उनके दोनों जनी कनी बलवाए लेबे, कह दिया दोनों जने जाए के लिया लेइहैं। और तू जा मेलाओ देख लेबू और दुकनिया लगाई जलेबियो बेच लेबू, तोहार दुई काम हो जाए नैहरे जाबू तो। और उनके सब खाली खिचड़ी करे गए हैं। बूढ़ा के तो खुश कइले हन बहिनी, जलेबी खवाए देहन बनाए के, बूढ़ा खुश होइ गइन। मारे खुशी के मारा बूढ़ा अपने हमका नैहरे पठाई दिए हैं। अब तो हम जात हई नैहरे बहिनी, 26 जनवरी के मेला देखब वही मजे से। तो भैया बहिनी ऐसे लाइन में लाग रहा, वीडियो देखा किहा, गाना सुना किहा, आनंद लिया किहा, और हमरे चैनलवा का लाइक किहा, सब्सक्राइब किहा, और भैया वही लाल लाल घंटी टांगी हुए ओका जरूर दबा दिया जाया। तो भैया हमरा सब जने मिलके सपोर्ट किहा, धन्यवाद।